कैसे हैं? उम्मीद करती हूँगी आप सब लोग बहुत बढ़िया से होंगे। आप सब लोग सर्दी का आनंद ले रहे होंगे और ऐसा करना अच्छी बात है, क्योंकि यही सर्दी हम 2-3 महीने बाद एसी में ढूंढेंगे, इसलिए आप इस नेचुरल सर्दी का आनंद लीजिए। ये हमार राम को हम बड़ी पतिया पगलाए वगलाए सुनाई है। कैमरा लेके जितने बड़ा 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 करे ही कानी का अपने। जरूर ही पगलाए वगलाए गई, पूछी का ऐसे, कहूँ हमरे ऊपर चिल्लाए ना लागे उल्टा। हे मोटका, का करती हो? अरे अम्मा, अबे डिस्टर्ब ना करो, हम बहुत इंपॉर्टेंट काम करी थे, हम वीडियो बनाई थे, ब्लॉग। अच्छा, ई ब्लॉग बनावे से का होला, जौन तू सुबह रोज उठ के ये बनावत हियो? अरे अम्मा, तू का जानो एकर कुल के हाल। आ ई कुल बनावे से सब फेमस होई जाले। तो जैसे कहूँ जाओ घूमे तो सब फोटो खिंचवावले, सब ऑटोग्राफ मांगले। तू नाई जानती एकर कुल के बारे में, जानी? अरे हाँ हाँ, हम काहे जानत? चार अक्षर पढ़ लिख कर लियो, हमार माई बन गई ना। अरे अम्मा, तू गुस्सात काहे हो? भले हम तो बस मजाक करत रहे। जौन तोहार बोलगवा है ना, वो हम चाहे ना तो 1 सेकंड में बनाए दी, और कितना लोग देखिए, कोनो पता नहीं। अच्छा, ऐसन बा? तो चलो ठीक है, आज तोहरे ब्लॉग बनाई थे। चलो हमारे फ्रेंड्स लोग के उ हैप्पी मकर संक्रांति बोलो तो। तो तुम्हें का लागत है, हमरे नहीं आवत? उ तो अब पता चल जाए का आवले, का नहीं आवले। चलो बोलो, जौन कहे ना। आप सभी भाइयों और बहनों को हैप्पी सकर मंकरांति। अरे अम्मा, सकर मंकरांति नहीं, मकर संक्रांति। अरे हाँ हाँ, आप सब भाइयों को मकर क्रांति की हार्दिक शुभकामनाएं। अरे अम्मा, फिर वही कहा थी, मकर संक्रांति। अच्छा ठीक है, आप सभी भाइयों बहनों को हैप्पी सकर मंकरांति। अरे बाप रे बाप, इतना हंसी लागत है, का बताई। रहे दियो अम्मा, तोहरे बस की बात नहीं है बिल्कुल। अब तो बात हमरे इज्जत पे आई। चलो ठीक है अम्मा, एक बार और कोशिश कर लियो। आप सभी प्यारे प्यारे भाइयों और बहनों को हैप्पी खिचड़ी, खिचड़ी की बहुत बहुत शुभकामनाएं। ई बहुत सही रहा अम्मा तोहार। आपन बोली भाषा बोले के चाही, जानी? देसी कौआ मराठी बोलना ही बोले के चाही। नाई सीधे सीधे कह पावत खिचड़ी का हो, तो सकरमक क्रांति का इनको करवावत ही। हमार डाल दियो यूट्यूब पे, हम वायरल होवे के चाही, अगर वायरल ना भएन, तो तोहार झोलवा उखाड़ उखाड़ तुम्हें मारब।